हमार बूढ़ा सुबेरवा चली गई ने दवाई की, दवाइया ने गए हैं कि बहाना मार के गए कुछ लेवे देवे। हमके तो लागत है ना, वह नतनी बदे अपने गढ़ावे गल हैं। बिटिया नतनी बहुत ध्यान रहत है उनका। और जिलेबी, सुबह सुबेरे जिलेबी जौन दुकानी पे बनत होई, छनात होई, ले लपालप जिलेबी, चना, घुघरी, दनादन मिलत होई खाए खातिर। का हौ? हला देखा, अम्मा फोन करे हैं, बतियइहैं। हाँ, हाँ, बतियइबे त करिहैं, रह देले ये कौनो काम, छते पर धान पीट के रख ले, फैलाइ दीही, गेहूं धोइ दीही। उनका तो कुछ न कुछ घटला रहत हमेशा। बोला। हेलो। हाँ दुलहिन। हाँ अम्मा, बोला। ई कहत हई ना। हाँ। अरे तोहार फुआ आवत हईन, तनी निक से तैयारी करा, बड़ी झटकनही पटकनही हईन। अच्छा, अच्छा। हाँ, निक से खाए पिए के तैयारी कर, निक से बनाई बोनाई आवा, आही जब तक खियाई पियाई दू इज्जत भाव की, तब से हम दवाई लेके आवत हई। ठीक बा, हमने खाना वाना तो बनाए देबे, बाकी पानी वानी पिए वाला और कुछ का व्यवस्था तू लेके आऊ बाजारे से। देखा, हमें आवन के जौन टाइम होए बहिनी, इज्जत भाव की हू, कुछ मंगाए उंगाए खाद का धरे हऊ, वो मेटी में रख ले गुड़, दुई भनी धर देबा, पी लिया पानी। हाँ, हाँ, दे दो, पानी पी ले ही, हम आवत हई है। वो ताला मारे रहत है, वो तो भुला के रख देले हैं, किचनवा में बा। कुछ खाना का खाई, कुछ खाना पानी बनाई दो बहिनी, तोहार हाँ, जाना थी, दाल भात भुजिया, भुजिया रोटी बनल है, वो दे देबा, का देबा, ये बनल है, ये देबा खाए खातिर। अरे, जवन न फुआ हईन तोहार के तोहई अघवाऊ देही ना सोझे उनकर इज्जत भाव की हो। चला अम्मा, जौन अपने आटी जुरी तौन करबा इज्जत पानी, आ जल्दी तू आवा। चला ठीक है, हम आवत बिहान तोका दवाई के जरूरत पड़ गल। रखा। हाँ, हाँ, हम ठीक है, करा जौन। का भा दीदी, का कहिन है? अरे फुआ आवत हईन, बूढ़ा का ननद, फुफुआ सास अपन। कौन? जौन हेतनी बड़ी हईन का? छोट का हईन, जौन हेतन के टिकवा लगावनी, मार रच रच के बोलेनी बहिनी, इतना बोलेनी कि उनका बोलिए सुन के एकदम जीव जर जाला, एकदम करेजा पाथर होइ जात है। बूढ़ा का कहिन है? अरे उनका सेवा पानी करे बदे कहिन है। अब बतावा, ताला लगा के चारी ओरी गयल हईन, तो अपन सेवा पानी कर जाए। सादा पानी दे उठी और का, जब किचन में दू भेली गुड़ काढ़ा बनावे बदे देले रहनी, उनकी खोखी आवत रहा, वह बचा के रख ले डब्बा में, वह दे दू, पानी पी ली है। का करी, कहाँ से का कही जा, जा। हमनी के फुआ आवत है ना, तो बूढ़ा बहुत चोख चोख बनवावत है। अबे हमार फुआ आवे ना, तो बूढ़ा ना, तब तक का, हाँ, का चली जा। हाँ, ऐसे बोली, इनकर ननद आवत है, ननद के आगे बहुत नीक बनत है। अबे माई हमार आ जा, नैहर से कोई आ जा, तो बूढ़ा का उहो भेली ना लौकी पानी पियावे बदे। चला बचवा, चल थई तोहरे बाबू हम ननियौरे, जाना? हाँ, चला जल्दी जल्दी। ई कवन नुक्सादार बैग फेंक दे दे रे, चक्का चुक्की बझत बुझत बा। हाँ, तोर मतरिया यहाँ के कखी बोरिया आलम दे दे, का जानी का डंडा डुंडी वाला देब, हमरे समझाई में नहीं आवत कैसे सही होए। मुड़े धइले क्या? हाँ। मुड़े धइले? हाँ। का जानी केवन बेगा फेगा दे दिहे हईने सब, एकर निपोरादार। मुड़े धइले बेटवा? हाँ। कैसे धरी बतौते न रची, कैसे मुड़वा पुठवाई रे। अच्छा। मम्मी, मुट्ठी लाग बा। मुट्ठी लाग बा? हाँ। का जानी केतना खियाई पियाई तोहार माई ने पठाई दे आई, हगवा त मुतवासा पियासा कुल होई जाता। चल हुई नहीं हेरे मुते हगे। मुतत मुतत हगाई लगी, हगात हगात मुताई लगी है। दुनिया भर एक बताई है कहानी। चल हुई, लटकाई देही एक लड़कियों लेके जा। चल भैया, चल जल्दी जल्दी पहुँचे ही वाली। मैं ना डोला, कोला ले ले। कोला ले ले? हाँ। जो हमरे काला भर रच्चे चरपरक डोल दिया, कहा था कि कोरा ले ले, बैग ले, कोरा ले, अपन लुआ लहंगा हिम धरे है। आओ। नहीं, मैं पैदल चलब, कोला। पैदल ना चलहिन है, कोरा ले ले। करे बेगिया ले, कोरा ले। तोरे महतारे कहत रहे कि जिन एका साज बाज, जिन साज बाज, हम अपन कैसे जीव संभारी। लेकिन तोर महतारे मानिस नाय, सजाए दिहेस। कहत रहे कि लावा भूजई जाई है, लियाए जा, निक लागे, लड़किया रहे, मुँह बोलारो रहे, जीव आन मान रहे, इहे लड़किया बा। अरे, अरे, करे काउ खात है? ई तो हमार गजबस ज्यादा वजन है। काउ बतइबे कि अरे, अरे माई के एक घोट काउ तोर महतारी हमार दूध देन कुल निकाल ले दू करे, काउ ठुसावत तोर महतारिया? इतना तो वजन है, तो कत हम नहीं पावत है। इतना झूठ चापा करा, कहते वा करे तना ना खवाए, आई हमें घोड़ा बने हाथ चढ़ाए। तोर महतारी में बहुत लालच में रहत है, सोचत है चलही 10, 20, 50, 100, 50, 150 एक ही कपड़ा लहान मिले, धरही बक्सा में, मेला बियाहे गौने ले जही नैहरे पहिनइहे, ई लालच पठाए बाटे, ई 10, 20, 100, 50 चक्कर में, ये मौत हमार होइ जा डगरे में, ई लाए भूत देबे तू हमें। बतावा, अरे राम, कैसे एहै संभारी, कैसे बैग संभारी, अपन जीव संभारी। चल। माई, मुत्ती लावा। करे फिर मुत्ती लाव, कहे दाबे रहो, दाबे रहो। तोहरे कोरवा मुतवासा है का? हाँ। कोरवा मुतबा में चाप दे बाबा, हम बताई देत हई। चल, वही जौन मामी है ना, उन्हीं कोरा मूत दिहे। तोरे बाबू की मामी है। हाँ। ठीक बा? हाँ। कोरा मूत दिहे, मूते के बाद कहे अचानक होई, का कहबे? हाँ, कह दे जल्दी सोई, का करी ते जान रहे। हाँ। का कहबे? जल्दी से। होई ते जान रहे, हाँ, ऐसे कह दे बेटवा। नहीं तो रोवै लागे। हाँ, नहीं तेजी से रोवै लागे। हाँ। हाँ, चल। चला, पहुँच गए। माई, भूख लाग। भूख लाग बा, चबुआसा होइ गया, तोहार हाड़ी खल जाए गए। अबे लील लील के आए रहे, दका तो का हुरवाइन तब, चल पहुँच गए नइहरे। अब हम जवन दे तवन खाई ले, जाने, ना मन खोज मंगाई मंगाई खाए। हाँ। ठीक बा? हाँ। हाँ, पहुँच गए। चल सीधे घरे में पधार। यही घर, देखा, तोहरे बाबू अब कमाई में आग लाग बा। बनवाई नहीं पावत हन। देखा, हमार भैया भतीजे कमाई के एकदम लहरेदार चमकाए बाटेन। पहुँच गया, चला। चप्पलवा निकाले के नहीं आए रे, देखाओ, शीशा जैसा लाग बा, मुँह देखे वाला है। निकाला बा। निकाला है? हाँ। चल अच्छा। और सुन, जब ये चलाई लियागा, 10-20 रुपया दे तो जिन लेहे, 100 रुपया मांगे। कै रुपया? 100। हाँ, 100 रुपया मांगे। हाँ। हाँ, और कह दे, "ई अंगा ना पहिने, और हमें एक ही अंगा दे दे।" हाँ। का? अंगा। हाँ, कह दे, "एक ही अंगा दे दूसर।" हाँ। अरे, कौनो हया रे, जैसे लागत भिखमंगिन बुलावत है, नाहीं सुनात तोहन के। अब आन मुँह साइज कोई नहीं करे। एक तो मर्द नहीं छुआ, अरे छुआ तो कुछ नहीं हुआ, कमरिया बथेला हो राम, कमरिया बथेला हो राम, कमरिया। अरे, कौनो कहाँ गा है रे? गया होया चला गा है, का घर आवे न है? हमें लागत है बुआ आइ गई का, उन्हीं का वजिया सुनात बा। हाँ, आइ गई। तनी जा छोटको झाँक के देखा था। रुका, हम अब्बे हम ना, पूरा गाँव जान जाए, तू सब ना जान के आवत हाथ का। आवत है बुआ। ई हमार भौजैया त ना आई है, लागत नाइकिन है इनका। जल्दी जा छोटको। कहाँ उड़ गया रे हमार भौजैया? बस बुआ निकलते ही। अरे, ई तो बुआ आई गई। चली बताई दीदी से हाली से। हे दीदी, हे। का हो? बुआ आए हैं हो, बुआ, जौन बुआ फोन कर लेन सबेरवा। हमके लागत रहा उनकर वजिये समझ में आवल, तबे हम कहलिए, "हाँ बुआ, भला कहू देली।" चलो, चलो, जल्दी, जल्दी। चला आवा। दीदी, चला, चला। अरे बुआ, बुआ, आवा, आवा, आवा। आ बुआ, आवा, आवा। भाई भगवान की, आवा। दूधो नहाओ, पोता फलो, जुग जुग जिया, तोहार तक दुल्हा जूता सिया, कुछ जौन पैसा कमाई, हमाई दे। अरे बुआ, जूता सिए बदे काम रह गल ना, दुनिया के काम बा। अरे मुँह से निकल गे, ट्रेन चलावे के दम कहा था। अच्छा। मिठाई बहिनी, मिठाई। जवन रोड बाटे, एक्को मिलता ना रहा, कैसे? बहिनी, हमार पोता है। हाँ बुआ, लागत तोर छोटका बहुत बेटा क्यूट लागत है। पोता हन बहिनी, बड़ा ओजन बाटे। अरे, हमरे अरे, देखे में एकदम सीख नियर बाटे, लागत हाथ गोड़ सीख नियर, गोड़ बंदूक नियर, इनका दशा भइल बा। अरे नाही रे, ऐसे जिन कहू, जितने में बा, उने ठोस बा। अब इन्हें तो छोट भरे के भले बा, लेकिन सियान होत ना, तो ऐसे कुड़वाई दिए। सही जाना थे कि लप दे लुग्गा उठा के हेल जइहैं। अरे उहे चल, तोहन बहुत आगे है रे। अरे बुआ, चला, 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 बुआ। चला, कहाँ चली मड़ई? अरे, वही बैठा, यही बैठा, नहीं तो ये बैठा। आराम करावा। घरे में चली, घर में बननाई, बननाई। पंखा। दिखावा पंखा। अरे पंखा खावा जनाए, हमें बेना चाहे कि पंखा खावा। नुस्खा निकालत रही। ए बुआ, यहीं बैठा, देखा पूर्वा पछिमा बहत बा। बुआ बैठा। चलो बैठा बुआ, चलो बैठा, बैठा। बैठा, पानी उनी लेके आई, पियास के होबू ना। जा तू छोटकू, समनिया रख के पानी उनी लेके आओ। हाँ, आओ बैठा बुआ, आओ बचवा, बचवा। आ सुना, गुड़ मत लेके आओ। चल, बैठ बुआ का कही है, बिस्कुट आजकल के जमाना में चलत बा। हाँ। ए हाँ। बिस्कुट के पानी लिए बिस्कुट पानी ले भैया। गुस्सा जी, जा। ठीक, ठीक। बुआ बैठा। चला। बैठी है आराम से, तू सब ए बुआ, बन थक गल होबू ना। ए बुआ, का करी, रोडवा त कहियन से प्रधान बनावे, का तू बनवता ही ना है, ओई अरे हाँ, टेम्पू ये वाला खजगढ़ावा उतारे, सोही से का घेर्रावत, घेर्रावत लेके आए, भन्ने रोए ले गावत रहे। ए बुआ, मान ना। अरे मोबाइल ना आई बा। बा बहनी, इतना बड़ा फोन देहे बा बुढ़वा। त देहे हन त ओइसे टिरका देले होतू, उठाई लेले होती, आयल होती, यानी त अपने इनका भेज लेके ना आई आए, हम वही बुढ़वा के देख चली आए। अच्छा, ई बताओ, बोला बुआ। हमार भौजैया कहाँ बा? ओन त गली सबेरवा से दवाई के अबई लौटी नाय। अरे, सबेरे हम भिनौखे उठे हट, बुढ़वा से फोन करवाए रहे, बतियान रही तोर ससुई। हाँ, तो वो हॉस्पिटलवा से हमरो लगा फोनवा करे रही, कहा थी ना, "अभी हम दवाई लेवे में लेट होई, तोहर बुआ आज ही सेवा पानी करू।" हम कहा, "ठीक बा, जवन अपन आटी जूरी सेवा पानी करब कि ना बुआ?" हाँ, हाँ, हम फोन करवाए रहे, बुढ़वा हमार फोन लगाए रहा, तबे त कहे है। ए बुआ, हाँ? बन्ने थका गल हो, रुका बुआ तनकी। बुआ, का रे लपर चपर करत है? अरे बुआ, हमन के संस्कार में हमन का माई सिखाए बा कि जे पुरनिया आवे, सास हो, बुआ हो, चाहे नानी हो, कोई आवे, ओकर गोड़ ओड़ धो गंगा जल है कि वैसे पानी? अरे बुआ, पानी तो तोहर गोड़वा पड़ते गंगा जल हो जाता, समझ ल कि दा बुआ धो ले। निक धोवा, भगवान करे तोहरे एक साथे दू दू लड़के तीन दाई होई जातन ना। का बुआ? लाठी ले खड़ा होतन, हाँ, जनात कि केहू पोता नतनी है, हमारा करेजा दहकत खुश होता ही आए। ए बुआ, दू दू ठे का होए बर शक्ति बा, बाकी तीन ठे ना हो पाई बुआ। भाई, एक दाई बहिनी दू दू ठे कोशिश करा होई जाए। ए छोटको, तनी पनिया लेके आउ तू ना हो, लेट होता। बुआ के नटैया सुखाई ले भाई, का कही है? पानी मंगाओ थी बुआ। ला बुआ, पी ला पानी। ई का लेके आई है रे? ए बुआ, क्रीम वाला बिस्कुट है, क्रीम वाला। क्रीम वाला? हाँ, क्रीम वाला बिस्कुट है बुआ। अरे गुड़ उड़ ना आइबे, ई कवन बिस्कुट है? ना जान तू अपने भौजी का, आज का नई बात है, हमेशा ताला मार के निकल जानी। करे तो हम देख मारे के हाथ है कि सही सही बोलत है, ताला मार के चाबी नाहीं देख जात तो ए बुआ, राम कसम झूठ ना हम बोली, जानू कि ना, जवन तोहार भौजी का आवत है मन के करम ना, वैसन कोई के घरे का सास नाहीं करती। अरे का कोई नहीं आवत बा, सुनत का? ए बुआ, उनका नाहीं पता रहा, उनके पता रहा ना कि तू आवत हो, ले भेली है त हाई है त हाउ है, जवन अनवन अनवन चीज खाए पिए वाला रख देवे के ना चाही। अरे फोन करके ऑर्डर दे देनी है। चला, कौनो बात नाहीं बे, बिसर गई होई, के जान गुड़वा बा घरम न। नाही बुआ, एक भेली रहल, ओमे देखली दुनिया का चूटा लगा रहल, तब कहली बिस्कुट दे देही। अरे, तोरे ससुई घरम बा गुड़वा न? ताला मारे गई, ताला। हम जाए लागत, हमें विदाई दे देही। अब तोहार भौजी जाने, तू जाने, हम कहाँ से मांगो अपने भौजी से, ला पनिया पी। ए बचवा, ला तो हुरुआ। भैया रे, क्रीम वाला बिस्कुट है, चाट चाट खाए, देखबो है ना। करे रे, खाइल मजे के हिच ले। अरे जे बोल भाई ले, हरकत। दे दे लड़किया है, खाई ले। हाँ, बुआ, दू ठे दे दा। पकड़ रे दुल्हनिया। धरा यहीं पे। ए बुआ, दू यार दे ले, तो अब गिराए पर आए नहीं। अरे बहनी, तो ना वो जिन बा में खड़ा रे। ए राव, महतारी इनकर ना कहे चला जाए, तनके मुँह बोला रहा रहे, इहे मुँह बोला रहा करत है। चलाक हइन, खातो ना हइन, कुल भरत हइन ओकरे जेबवा में। खाई ले पेट भर के, डगरिए खाए भुखान है, भुखान ये बिस्कुटवा खाए। भाई। कहो बुआ, ये बिस्कुटवा खाए बच्ची मोटाई जाई का? अरे मोट तो ऐसे ही बे, कहाँ पतील बाटे। हाँ, वो तो। अरे थने के नीचे दूध पियाई थे अपने पोतक, ज्यों दुहत त्यों गिलास देई थे। ए बुआ, हाय देखा तू क्रीम वाला बिस्कुट ला चट चट खाई ला। कैसे खाई जात है? ऐसे। अबे खा तो कहू कैसे? हाँ, हाँ, बाबू। ऐसे? हाँ, हाँ, अरे हाँ, बुआ, अरे ऐसे। मैं केन्ना उन्नत ना होई है, बजरुआ अरे चीज है। मलाई वाला है, तू नाहीं समझबू। बजरुआ चीज है, केन्ना सेन्ना होए, ओकर कुल हम ना कहा। बाग बुआ, 50 रुपया के पैकेट मिलेला, एक बिस्कुट 25 रुपया पड़ा था। पानी दे, के कहे पानी पी जगह में पीछे अच्छा, जा, जा बुआ, करिया वाला मलैया वाला खाएला, वो गुड़े के मलाई बनल ह। आह, मैया। का ए, हुआ? हट, केन्ना फेन्ना हिम परा बाप रे, बहुत नीक बिस्कुट है। हाँ, ला ले जा, पानी लेके आई हो। तो चीखला खाइला। हम बिस्कुटो उस्कुटो ना खाबे, बल्कि बिना पानी के रह जाब, चले, बिना गुड़े के हमार मनो साफ ना हो। राब अब लिया चाट के पी ले ने होते। बात तो तोर भौजी कुल लाभ कह के गए ना, बे, ये तो खुली ए फुआ, हेम्मे देखबू ना, हाँ। एमे गुड़े क मलाई भरल ह, देखा ध्यान से। अरे, हे चुप, ई कुल हमरे आगे, आँखी से आगे से हटाए फट से। राब लगाई हो, राब। अरे, तू सब पतोई हौ कि नारद हौ एकदम। जा ऐसे। ले जा, ले जा, ले जा। घरे के चीज शुद्ध होत है, ई कुल दकाव लेके आई हैं। सोझे बैठ रे। का बाबू, तू ठीक बाटे? तोहार मम्मी ठीक है? अच्छा, कै में पढ़ेला? अब पढ़े ओढ़े ना जात है, हर वह दौड़त है, कबो काल चला जात है। हम कह के दैया गोल में जात होई, कस कबूतर, खस खरगोश जरूर है आवत नहीं, होई। अबे ओकर अपने एकर माई पढ़े ओढ़े बा कि नहीं? अरे ओकर माई एमए ओमए कुल के हे बा, अबहू तक करत बा। अरे मोरी माई, उ तु, तु, तु। का बा, का बा, का दुल्हनिया कैसे? का बुआ बताओ ना कि मुतबो करेला, बतावा कर लोग अपन मुत देले हमरे। बाप रे बाप, एकदम नरके करे। का बुआ, इतना बड़ा होकर के सहूर नाई बा? तौने अब हम कहा था, एक दाम दो लड़के हो आओ, दुनू मुतिहीं तब कैसे रहबी तै? अरे भैया, तू सुसु ना कर सकत रहा रस्ते पैड़े? के कहे रहा? माई कहे रहे। का बुआ, तू ही कहे रहे हो का कि बच्ची रे गोदिया में मूत दीही? कहत बाय। ये भैया, बोलत बा मियाँ मियाँ। का करे, हमें बताई दिही। अब काहे ना बताई, धीरे से बोलत हऊ। जब कहले रहबू तो मुती देही। हम ना जाने, इतना महंगा हम साड़ी बता अरे, ओकरे मुत्ती लग गई, मूत देहस त, लड़किया है का भा मूत देहस त। ए बुआ, चला आराम करा, कुछ खाबू ओबू? अरे, कुछ खाबै ओबै का, हम गोला लील का है क्या, ना पचत हमरे। हमें दतुइन के भागी भागी चली या, हमके सब आराम से सब सौगेरे पहुँच जाब सही रहे। तू सब पूछ पूछ गुड़ौना लियाऊ, ले आई के हमें नुक्सादार बजरुआ सामान देत हऊ, चाट ला खाई ले। अच्छा, वो ई बतावा, काउ खाबू? तोहरे मन का भाई, तू आए गेलू, अपने मन का बतबू बना। अरे, जौन मन का हुए जा बनवा, खाई लेब आराम से। खाई लेबू ना? हाँ। हमन तो चाउमीन और पास्ता बना के अरे राम चुप रे, रे गोजरे वाला चीज का तोहन बताई देत है कि तोहन चाहत है कब चली जाई क्या? ये गोजर अरे बुआ, तू ही मेरे ये से पास्ता मास्ता होत सुने थे, कुल लड़के टिफिन ले जात हैं अमरीकी हैं। अरे बुआ, तू ही तो कहा, तू अपने मन का जौन मन कहे तौन बनाए दे। हमने अरे तो कहिए मन देहाती चीज कौनो बताओ, जोन्हरी उन्हरी होई ओका कुल बनाई दे, साग ओग बनाई दे, बड़ा बन्ना बनाई दे। का बुआ, ये कुल बना नहीं बथुआ जमा बाय ना कल तले साग खाए तोहर मन कह दे। अरे तरकारी बनाई दे, और का, ये कुल तरकारी रोटी भात चुराई दे, तनिका लुट और रिझ जाए, यही कुल दे चुराई के। अच्छा, अच्छा। भुखान है कब्बे से हम। ए बुआ, तब तो चला आराम कइला रूमवा में, आ हमने बनाई देही खबवा। अरे जा, आराम कइ ले भाई। तब यहीं लेट जा, लेट जा। हे लड़के, चल चड्ढी बदल, चल। हमार साड़ी पे मुद देला, नदी गाड़ू से 10,000 का साड़ी रहा। ना, ने तनी सजी है, ने तनी सजी है, जैसे नचनिया सजी है। बढ़िया के है मूतिस। हम तो डगरे में बताए रहे, सोचत रहे कि जान ना मूते, लेकिन बहुत दिमागदार हमार पोता बा, छलछला एक मूत देस भले। अगर अबकी हमरे पोता के लैट्रिन लागना, कोरवे में बताई। अबकी जवन दनकान दनका के सड़ियो फेंके पड़ जाए, जवन लहला चूचू पहने बाटी। कहे छोटको। का दीदी? बुआ आईनी, और तुरंत अपन फरमाइश सुनाई देनी। का कहिन है? कहत है, हाँ। साग रोटी खाए के, जोन्हरी के रोटी और साग। अब बताओ, अभी तो गेहूं बोआयल है, कहाँ से इतना जल्दी बथुआ होई जाए? तो बताओ ना, कि सागो का वही ना बाटे। अरे पगलो, बनावे के पड़बे करी, जानत हूँ ना, गवही हईन एकले बुआ। इहो बतिया सही है होता। कहत है, पिछोरवा चौराई जाम बा। हाँ। जा तू तोड़ ले तू, हाँ। आ हम जाती जोन्हरी क आटा चाल लेती। बनावे त ना आवत, बाकी अम्मा रहती, अम्मा के मारे ना बनावे के पड़त बा। चला ठीक है, तो हम जाते सगवा नोचे आई, तू तब ले अपन रोटिया ओटिया हाँ, चला ती जौन चिथरी चिथरा बनावे, जौन सहूर बा तौन देखा देवे के का करब। चला ठीक है। देख, खियाए दे, बनाए दे। चलो। मने पूरा न्याय आज है, कल के निपुर जाइए तो गो। जा, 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 चौराई खोटिया बा। बतावा, तकले कबो बाहरे ना निकले रहे हैं। ई बूढ़ा आई गइन जीव के काल बन के। जवन जवन चीज इन फरमाइश करथिन, चौराई साग दखे आज के जमाने में खात हो, जोन्हरी के रोटी मांगत हईन। एक एक बूढ़ परी हईन हमरे घरे में, हम ना जानत रहे नैसन हईन। ले चली इन्हें खियाई। सोचे रहे अइहैं, कुछ सिखइहैं, इनसे कुछ सीखब सहूर गुण। इन तो जवन पनौती बताए देत हैं, इनकी सिखावे का बदले हमें सबके खुदे सीखे के पड़ी। जो गाढ़े पारा बाटे हमरो दीदियों के बतावा, नैहरे के जोन्हरी के रोटी ने नैहरे में कभो देखे रहे, न खाए रहे, न सुने रहे। अब इन सब बूढ़ बूढ़ अबहिन तक ले बैठी हैं, 80-80 बरिस के, इन्हें सबके जोन्हरी के रोटी चाही, साग चाही, और पता नहीं का तरकारी मरकारी, दुनिया भर के कुल। ले चली बनाई देई, हुर ले, मोट रोटी और साग। आवा ए दीदी, बढ़िया हो। हाँ, छोटको सही कहत हऊ। जल्दी, जल्दी। हम सगवा काटत हई और हला तू सान दा। हे छोटको, तू थे आलू काट दू, सेहरा जाई, चौरैया कमाई रही। हाँ, हाँ, लेके आए है, तू टेंशन जिन ला, हम काटत ओमे गलाए दे, खुदाई होई जाए। ए बड़ छोटको, हाँ दीदी। और थरिया दाता छोटकी। हला, ला, ला, ई बुढ़िया पता नहीं कहाँ से आई गे बाटे। अरे रानी मोरी, तू तो असो आऊ है ना, अगले साल जब ई बुआ आ रही ना, हमसे फारा बनवाए रही, नरक होई गरा नरक। एक ले जनता घर पलस्तर है, घरे में बनाए नहीं पाई, यही बागी में जलावत रहे आग, तैसे ही आंधी आई गी रही। कहे दीदी, बुढ़िया काहे के मारी इतना रोज पहुंची रहा? का करबू? बतावत है कि पोतवा पोतिया कुलिया आए आवत है, जैसे उन्हों देखत ना हो, मरत हन खाए बिदा। बूढ़ा का बात है, नहीं तो बूढ़ा इनका पहले ही बैलाज दे, टिकट देत ना, बुआ हैं चाहे जवान हैं। सही बात। आए हैं नैहर करे के भूजे आए हैं हम सबके। रानी मोरी ऐसन ऐसन खाब खात, खवाई खात हैं कि जौन मनी बनाई ना पावे जल्दी से। और देखत हऊ, टिकुली लगा है न, इतना बड़ा जैसे लागत है सिक्का ठकुराइन। कहानी, कहानी कि हमार मनसेधुआ के लौकबा न कर छोटकी टिकुली, यही से बड़ा ही टिकुली लगाई थे। बड़ा के टिकुली लगाए हैं, मुँह बाटे हेतत बड़ा और टीका लगा है हेतत बड़ा। अच्छा, दे तो उनकर सुहाग बा, बनल बा, अपन लगावे चाहे बजहावे, जानू। हाँ, उ बतिया ठीक है, हाँ, लेकिन नक्शवा जौन इतना दिखावत है, इतना ना दिखावे चाहिए। मत लागत अपने पतोही के इतना ना दिखावत है ये भाव। अरे ना जान, तू अपने घर भले नमक रोटी खाए रहे, बाकी आन के घरे जब आवत है मनई ना, तो एक से एक बढ़ बढ़ के बोलत है। और ऐसन चीज बनवावत है जौन कि बनाई ना पावे आजकल के पतोह बिटिया। चौकी पे हमें सोवाई दिहिन और पंखा टिपबन किहिन, इतनी बड़ी बटन लाग बा, पता न कवन ऐसे ऐसे मारे चली नाई, उठ के आई, हवा लागे, सोचे चली बगिया में बैठी हवा लागे, घरे में तो मनई नाई लागत रहा, देखे कौनो हइये ने। अब चली देखी उन्हन कहाँ बनवत हइन, वहीं चल के हमहू बैठी ते, अकेले हमार जीव अकुलात बा। हम आई कहे से आवा, आवा नंदो, आवा नंदो, अपनो चली गई डॉक्टर के मुँह निहारे हमार भौजाई गया। का बताई दे के री आगे बझ गया बड़े फसान में। ए दीदी, तनी जल्दी जल्दी करा हो। रानी मोरी लगाए त हई हाथ, कबो जोन्हरी के रोटी नाई पोए रहे, पर पोए के परत है, बूढ़ा जवन नाई कराए दे। हमने का अम्मा रहत नहीं, पोए के दे देते नहीं, खाए लेते रही है। हाँ, पता नहीं कौन सैती आइन है कि बूढ़ऊ ना बाटी, भूजे आई गई। अरे दुलहिन लोग, अरे का बुआ? सोना। मुड़वा पर अच्छी पल्लू डाल ले तो भैया बहनी छोट बड़ा सब ताकत होई है बाहर। अबे हम नैहरे में तना मुँह ढाकी त ससुरे में तो ऐसे क्या चली थी ऐसे। ए बुआ, आजकल जमाना कहाँ रह गल बा मूड़े पर रखे के? अरे जमाना त हमही तोहई जमानवा बदले बाटी जानू, हमही तोहई जमानवा बदले है, जमानवा उड़ के ना आई गे बा। खोल के चलबू त खोले वाला जमाना आई गे। ए बुआ, एक अगर ऐसे चलबू त मुँह तोपे वाला जमाना बा, ऐसे चलबू खोले वाला जमाना बा। लेकिन तू सब तो नचनियन की नाई खोले वाली देखात हऊ। ए बुआ, कहत रहली है, जनते बड़ू आजकल का हमने का कबो जोन्हरी रोटी उटी ना आए पोए बुआ, अगर हथवा लगाए देतू तो कहीं निक के पोआए जान। बतावा ला, तोहार माई बहनी का सीखे के पठाए हैं इतना दिन? गेहूं का रोटी, गेहूं का रोटी, मैदा का पूड़ी, ये कुल बनावे सीखे है। अरे आराम से, आराम से। अरे का करी रे, यहीं एक परिये बदल के लागत खांसी आवत। अरे अगिये बार पहिले तब पौ दुल्हनिया। हाँ बुआ, बस बरते है, सोचे तनी तनकी सान ली। अरे बहनी, आ तावा धिकत रहत है, ऐसे ऐसे मसक मसक पोवा करा। बताओ तो न बुआ, हमनो सीख ले, इतना आए आवत हमने ये के। बुआ, हम अगे बार तो तू बताई दे, तू कैसे पहुंच जात है। चला बारह बतावत है। बुआ, तू आल बड़ू सिखाए देन, तो हमरे अम्मा के कहाँ फुर्सत रहला कि हमन के लगे बैठ के कुछ सिखावे। हमरे न हाथ से खवाइया है। अरे बुआ। नहीं बुआ, ना आवत त ये छोटकू, पुरनिया है, तनी निक के पोई पाथ दी है। हाँ, अब वो खाते खूब निकल होत है। बुआ, कुछ नहीं है, ये बस एथु ये बताए दी हूँ, जोन्हरिया रोटिया। लागत पराने पार हो जाए। अरे, ऐसे दिन कहा जोन्हरिया के रोटिया खाए ला। बारह दीदी बतावा, हमें पोए खियाइबू कि हमरे हाथे खाबू? ए बुआ, उहे समझ ला, तू पोए दा, आ हमन खाए लेई, आ तू हूँ खाए ले। हमरे सब जमाना में बहिनी ने इहे जोन्हरिया जाता दरी, ढेहराई, पछोरी, 4 बजे दिन रहाई, तबे डाल चली जाई, चार घउआ घास काट लियाई। बुदुर बुदुर रसे रसे चुरत रहाई। आई बहिनी, उर्दी दाल नाई, भात नाई, तब आपन खाई भात भरा है। कितना बनवत रहू बुआ, कितना खात रहू। अरे, खाइल शरीरिया नाई देखत हूँ, बनी ठनी है बुआ बहिन तक ले। बानी तो नाई है बहिनी, लेकिन जितने में है मान ल जंगरा बा। 80-90 साल खोई गए बहिन तक एकदम हट्टी कट्टी जवान बाटू, अब कितना बनी ए बुआ, बुरा ना लागे त एक बात कही। का? अबे चाहे ना त निक निक लवंडा थोका पटाई। हाँ, ई तो सही कहू दीदी। बहुत बोलत है हुआ, भाई मारब कल छोड़े मुंह पचक जाए। बुआ मजाक करत है हो। मजाक करत है। हमार जीव झोंकत बा। काहे? रोज मुँहे बोलवाइए ही नहीं हम। आई हैं हमें लवंडा पटवावे। आ काहे? फुफ्फा बुढ़ाई गइन तबे ना बोलतू का बुआ? चूल्हियो पाग नाई बारे जनते का रे तो। ए बुआ, जिंदगी भर गैस जलाए है या हीटर जलाए है, ई काव करे अबे? अच्छा, अपने नैहर में कवन सहूर सिखाई है? बुआ दिल्ली बम्बई पढ़त रहे, कहाँ हमन के चूल्हा चौका देखे के मुँहे मिला। अच्छा, ई बताओ, बियहवा के पहिले वो तोहन दुल्हा समारे सिखे रहे का? जमाना है कि हमार भैया भतीजा के मोह ले आए, पीछे पीछे डोली रहा है। इतना हमने सजी बजी रही थी ना, उनका सबके जियरा खुदा ही हमारे पीछे में लाग रहा थे। हाँ, सजई बजई वाला जानत रहू। उ तो सभई जानत है, इचरे पिचरे में देखतू ना। 20-25 साल पैदा करत हऊ ये, मार पसबू पोसबू, मार काने में भुसुर भुसुर करबू। देख, पतोही के चक्कर में मत आइए भैया, पतोही के हाथे मत आइए। लास्ट में पता का होला बुआ? हमने ललकी ललकी साड़ी पहन के, ललकी ओठलाली लगाई थे, तोहार बेटवा हाथे में। अरे, तू समझू? सब ना बड़ा चिड़िया चरित्र पड़ी हऊ, तमाकू बीड़ी ये समूह लेके बहुत बोलती हऊ, देखत। अरे बुआ, जर डाक बुआ, ई त आग लगा देबू, जर। गलत गलत बोलबू, तिहे कुल निकरे, मारे मुँह फुटिन जा, हम आई दे। जे तेल ओल लगाई ले। बुआ से धरवाए ले तू आए हैं का, वैसे खइहे का जोन्हरी के रोटी? आग बारे के सहूर ना आई बे। हाँ, बारा बुआ। हरियन करा गोहरिया। अच्छा, भुआ ऊपर पर मर जा। तू ना कह पाइबू जोन उछड़त हिया उ सलाई लइके। हे बुआ, तनकी वाटवा एरिया थमावता। हे देखा, हमें बुआ उआ जिन कहा करा, सीधे फुआ कहा करा। कैसन बुआ? अच्छा, फुआ दे दा। हाँ ला, दना दन बनवा और फटाफट हम खाई, हमार भूख मारी एकदम चूहा लोढ़त हमरे पेटे में। बुआ दाल भात रहल, तू ओके मने न भाई त। माठा उठा नाई मार धरे है रे पी ले रच के। भैंसिया ना बच्चा देहे बा। अरे राने परोस लियाई देती एक लोटा माठा पी ले तब तक तोहन बनौता। तोहार के भौजाई कोई से रहे देत हई मेल जोल, हमेशा लड़ते झगड़त रहेन। अरे जब साई है उहै भौजाई, उहै भौजाई, सुनत सुनत हमार करेजा छेद उठाता। कहाँ चली जाए हमार भौजाई? बताओ, अगर तोहन महतारी कतौ गई होई ने, तो हम अपने भौजाइये को ही पठाई देई। कहाँ गइल हिन महतारी हमार, ऐसन ना है जस तोहार भौजाई है। हाँ, का जानी कैसन है, कैसन है, करिए गोर ना है, तब कैसन है? अरे, कायदे से पौरे ई काऊ है? ए बुआ, कहियो हम ना पोए है ना, यही से ना। अरे, ऐसे मसक मसक पोवा है, ऐसे ऐसे क्या रहा, ऐसे करे ई कैसे? अरे, एक हाथ के मनई ऐसे ऐसे सहारा लेहे रहत है। ऐसे ऐसे बुआ, ऐसे ऐसे। छोटकी तोरो ना आवत? हमरे तो ना आवत। छोटकी कहाँ से आवे बुआ? करे कौने खाई तो हम नैहरे के। ऐसे ना आई, अब्बे हमार भौजाई होत, हम खाए के एक नींद ले ले होई। अब बुआ तू सभी पुराने जमाने वाली हो, ई कुल खात हो, हम सब के देखाऊ ना चाहे। बना के देते जे खाए ले जा। अच्छा, एहर करा, एहर करा होई तोहार सबके। हमें बनाई के आई खाई तबई। ए छोटको, तनी अपन हो देखा दे तू गुनवा। दा, लावा दा, जौन बा निक बेकार। अरे यार, बड़ी कब के तावा लाल भवा, तू सब भाई कैसे बनवात हऊ? पता नाई कौने भौजाई हमार कहाँ तोहे सब बिये उठाए लिया घूर कतवार। देखत हऊ, एन्ने घूर कतवार हम सबे देखात है। हला दीदी, हमार त और ना बनत हो, तोहार त आह, मैया। ला बुआ बनावत हऊ, देखत हऊ, कुछ इधर आई जात ना बन पाई। जा। ला, हला बनवा। ई कुल हमने न खाए है, न देखे है, ई कभो बनत सनत, हमरे सबके नहीं। एक दाई और बना, एक दाई और बना, तब देखी। का है, टमाटरवा बीच में नहीं के पीट देती, का जाने होई जाए। आ पगलान हो, ये शर्म बनते ना हो। ए बुआ, हला, कुल देखत हऊ, छितराई जात हला। का? अरे संगवा निराल रोटी पोवई नाय होत बा, हे सगवा में भर के बनवाई। हे बुआ, हला बनवा हो, ला। अरे जा, तू सब बाटू दइये के बनी हऊ। बनवा। का जानी केवन अकिल बुद्धि तोहार सबके महतारी बाप सुरती बीड़ी खाए कैसे सोई रहे। अब चली बनाई तब खाई। हम बड़ा सपना सजाए के आए रहे, हमरे दू दू नतोई बाटी बनाई है, अब हम खाबै। हमार भौजी हमहू अपन बोलब बतियाए, महतारी हमार मर गई बे। और तू सब जवन हुड़ुक लुल्ली आई है, पूछा मत। देख तो नान, जवन अखिए पे ललका पियरका छोपे हऊ ना, के जान ना देखाई दे। का जानी कि हाँ लाल मिर्चा छोप ले आत गऊ लाल। मेकअप हउए, तोरे सबके जमाने में ना चलत रहत, का जानबू? मेकअप है, मेकअप है इनकर सबके, के मेकअप करे ना रख सब कमी ब्या। पावत हल्दी पानी और भैंसी गोबरा छोप ले जा। का बुआ, हमन के ताना मारना आवत हौ। तनी जल्दी पो तो हम लोग भुखिया लग गइल बा। ए, कांच, ई तो उहे बैठ जा, जा तू होई जा, तू तो होई सबके। आय का बुआ। पुराने जमाने वाले हैं, अपने जमाने में मस के खाए हैं। हाँ, देखू नजर आओ जिन, नजर आओ जिन तू सब हो, शरम तो लागत न होए, चुल्लू भरे जल्दी करा है या तवा धिकावा। अरे तू सब चुल्लू भरे पानी में नाक दरेर के मर जा ना तब सही ब्या। आ काहे के बुआ, हमने के जमाने में जवन चलत तवन बने खिया तो आटा निक ना भावत। आटा निक साने ना हन, कहत हन फुआ रोटिया ना बनत, ऐसे ऐसे मसक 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 साबन दुल्हा के मसक कहब तो मसक के तोड़ देत जाबू। बेटवा के हमरे निपटाई देत होबू। काऊ काऊ बोलत है, उसे तोहार सब चाले बे, आगिए बारा। बारे ही बुआ, बारे धरावत है। अब जहर बोले के होत, एक एक बात, एक एक बात बोलबू की पूछा मत। अरे नाही बुआ, ऐसन कौनो बात ना बाटे। देख कैसे एक हाथे ऐसे संभारे, एक हाथे ऐसे उठावे, देख कैसे ऐसे सुंदर लपर लपर रोटियां करता। सुंदर सुंदर पतील पतील होए। अच्छा, अच्छा। सीझे में तो 2 दिन लग जाए, इतनी मोट बा। अरे, गुदगर रोटी ब्या। अच्छा बुआ, जेकरे दाँत ना है, वो चुभला के घोट ले। दाँते कौन काम बा? जोन्हरी रोटी हमारे जूसन डार दे, सागे डार दे, करर करर, वैसे चुर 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 टूट जात है। अच्छा। करे तो हम दुइये रोटी भरे कटवा लियाई है। ए बुआ, आधा तू खा लू, आधा हम, आधा ही, आधा उन्हन का खा ली। और हो दे थोर काउरी बने कमजोर हो। हला, हला, बाटे। देखी मार भौजी खाई ले। ला। चाले है, चाले ही बा। चल। चल। अरे हमरी माई दुई रोटी के आटा ये सब साने बाटिन, हमें सान के पोवे के परत है। अरे अच्छा, देख के बुआ तू खाई ले, बुआ हमने दुनू मिला खाई ले। आपन जरूर टेबल लगाए रहू। अरे देखा तो बुआ मारे अब आ गेलू हो तू तो वही। देखी तोरी जिन, सौर उठाई। ए फुआ, देखा होई गेल बात, पलट दी। अरे काय आन्हर हउ का, इतना ना जान तू? अरे हरियन के उचारा रानी चपका हौ। हमार कल छुली गया। हाँ, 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 वाह रे दीदी। देखू जरूर जिन तू सब, नहीं तो हमार बेटवा रोए तो उसी सबसे ज्यादा ही। ई बतिया सही कहू बुआ। धुआं हमारी ओरिया कैसन तो हम कहे आए रे, गिर के मारी क्या? आओ, अरे जाता है हाव। हमें तो लागत है रे घुमाई दे है, फूकत है। बुआ बड़ी मैगर तोहर सासो है लागत है, तोहरे अरे माँ, बुआ हमार, बूढ़ा हमार का जानी कौना जिनगी मर बिलियाई गए, चुटी माटा खाई ले गए होई हैं, आई हैं सास के बतावे। सास आप जितना हमार सास भूजे रहिन न, आप कैसन भूजिहे तो टिकिए न जानू। तबो बुआ तू बनी हउआ बहिन तक। अरे विपद, बड़ी विपद झेले है, ऐसे नहीं बनी है। काजर धुआं से बह जाता। काजर बह जाता। यार मेकअप कुल खराब हो जाता हो। हाँ, आई जाओ, जब से तू सब उतरी हो तब से हमार भौजी चूल्हा कभो बारे सनाए। ई तो हम आई जाइत, हमें लागत तबे बार बार करत है। ई बुढ़िया बहुत कड़कड़ाही है, दिना भर बोलते ही रहत ही का। जल्दी मरियो ना जाते, नीचे जाते रही। हाँ, देखत हो, इतना इतना लटकाए है। फुफा बनवाए रहन का बुआ है, ई झलिया तो। अरे, आवत रहे पतोहिया पहिने आए देस, कहाँ जात हो पहिने जा। अच्छा। अब हम तो वैसे रही थे। का तोर हमसे झूठ बताई? अरे, सुनत रहे तोहर बुढ़ऊ कलकत्ता रहत रहन। अरे, कलकत्ता रहत रहन, इतना, इतना टॉप्स बनवाए रहन। उहे पोतवा भाई आज छक्कवा लेके चला गया। आय हमरी माई, तब से जुहाबा ही नहीं की है। तू दुख छदाए है इन्हो दीदी, बुआ देखत हो, यहाँ हमार सबके एक नामो आंसर हो। अरे, अखी है नकिया छदाए रहे, झुलनी पहिने रहे, एक ही मारे पड़ोसन रही, गोबर पाथत रहीन, कहाँ कि बहुत तू पहिने तोड़त हू। यह इतनी बात कहिन बहिनी, पाक हमारी टुंडी चुई गई। बिलिया ही पूरी चुई गई। फिर से जुड़वाए रहू का? का हंसत है रे? तू कहू चुई गए तब हमरा हंसी आई गए। साना, साना बुआ, साना। ए बुआ, हमन गलते हंस। नहीं बुआ, तै जौन कह दे, चुई गए ने। अरे ना, चुअक ना कहे है। अच्छा। ई नकिया के छेदवा जौन रहा, ऊ चुई गए। बुआ बहुत पक गए रहा, नहीं तो। बहुत बोलत जात हो। ए बुआ, देखा रोटिया होई गए। ऐसे तू कहाँ है? कब होए बुआ? अभी होई गे भाई, यार, अरे होई गे, लगाओ तू, बहिनी, बड़ा। अबे नहीं, भव से काहे ना ऐसे होई जाए, का ताऊ गई, पगवा से? अबे और होए, अबे याद कची बा। से का दीदी? मसक मसक आटा साने, नीक नीक रोटी पोवे, फुले, नाही त तू सब तो जब साउ तब से खेते में आग लग गई, लील गाहे भैंसे साढ़े जोन्हरी बचते ही नहीं आइबे, बोई दे ठुठुराई ठुठुराई हेते हेते होत बा। अच्छा, का हमने सड़वा भैंसवा फुल्ले काहे रहे, का ऐसे अरे तोहरे सब जबानवा में आई है, जब से चोचवा ज्यादा लाल होई लाग ना, तब से इहे कुल होत है। चोचवा जैसे लागत है, ओन्ने सड़वा भैंसवा देखत हन के चोच लाल करे है। बुआ तो जवन खेते में जाबू ना, कहबू, मेकअप झर जाए, घाम लग जाए, कोमिलाइ जाब, सिकुड़ जाब, चिंगुराइ जाब, दुनिया भर के अब बात। बताओ, हमने नई नवेली हई, ऐसन ऐसन साड़ी पहन के जाई खेते में? कौने ढंगे तू खेते में करहु का बुआ? अरे, आए रहे, 15हियन के गोबर धरा रहा, गए रहे गौने के, गए बुढ़िया के साथे पथवाए। ए बुआ, बड़ी तेज धुआं लागत। धुआं लागत त का करी? हमरे लाइनर बह जा। देखा, ऐसे रोटी बनई जात जानू। हाँ। देख ले जा, धुआं लागत इनके सब टपर टपर आस चुअई लाग, धुआं लागत लागत। धुआं लग गया इतना, गाजर बह अब ना बनाई, भात धोवत हई। दू ठे तार खाए भरे खोई गे ना, भरी आई। नाही का तो हम सब बनक दे क्या? आई आऊ। रिसिये लागत हमें जनतू नाय। एका जिन सोचत फुआ पुरान होई गई, तै कुछ बा नाय। अबे हमार चाहे त आधे आध बटाई ले, जितना हमार हिस्सवा होत है। का तब उठाए कुल मुड़वा धरे ले चल जा तू घर और काहे ने? ये तो जान ला भैया भतीजे जोगवत है। अब एक साल खिचड़ी ना दे जो ना, ना आए कि ही चढ़ कर रही तबे क्या कहे रहो। अच्छा, अपने बिटियन के कितना देत हू? हाँ, तो हमार बिटिया ऐसे थोड़ी बोलत है, चप्पर चप्पर जैसे बोलत हू। चार ठाइन अपने घरे दुआरे परी आइन। जब तू इतना बोलत हो, तो बिटिया बाकी लगावत होइहैं तोहार। हमार बिटिया आई जात है, हमार पतोह एकदम तिल्ली क तीसी के न्याय दौड़ते ही रहत है, नाचते ही रहत है। हाँ, तो नौकरानी बनाए हबू बिटियन के सामने, हो के तो का होई? नाही, चलही हमार बिटिया एक बने कहिहैं, तो ऐसे न्याय। हमार भौजी का जानी कि हम तो सब घूर कतवार बटोर लिया है। भौजी बड़ा निक करम करे रहन कि हमरे सब ऐसन पतोह पाइन। अरे चला, चुपई रहू। हला, ये अपन उल्टा पलटा बनवा। कलछुलिया दे दुल्हनिया। दे दहो दीदी। अबे नाही, आँच लाग बा और तेल लगावा। आ झोंक दे तू काहे न दीदी, उड़िया त हुए। अरे रसे रसे होए ना, का जरावे चाहत हऊ का? राब बनाए हैं जैसे चोटा बनवत हैं रसे रसे करे। जोन्हरी के रोटी है, जोन्हरी के पिसाने के जानू, चाउर नाहीं है, तनिके सोई जाए, बड़ा समय लेत है। तू सब चाहत हो बुढ़िया मर जाए, हम वही पहरक बतावा आए बाटी। अब तक इनकर सबके ये दूसरी टिकरी फानिन तू हो हम पूर के है। तो तू जौन जौन हमसे बना खियावत रहे, उ तोरे मने ना भावत रहा है। तो अपने मन के जो अब इतना तेल कुराई के, ओन चार ठे से ऐसे छान देबू, लफुआ का, जौने पुआ पेट सेट खराब हो जाए, ले डब्बा, ले डब्बा भागई। ले डब्बा, उहे खात हो सब। कैसे अपने घरा खात हो फुआ? अरे अपने घरा तक हम कहे होई, तुम्हार पतोह कब्बे बनाई दे दे होत। मशीन उशीन है का? बहुत जवाब करत ही रे तै, बहुत जवाब करत ही। तो का करी? बहन ही ना आ जा मुँह में। ए बुआ, तोर कजरा बहि जात ह रे। कजरा बहि जात ही, कजरा देखू। बल्कि बहुत निक लागत है सही में। बड़ी निक लागत है। रोटिया देखे दे। दे बे तोर ओरी नहीं है, खाउन पाई। आग बरता ही नहीं आई बे, रोटिया देखी। फूक तू न हो, फूकी का यहीं से। देखा बरी। तउआ जुड़वा का लागत आ? ये बुत ये तोहन खाली मुँह बा, गचर गचर मुँह बजावत है। चक्कर बुआ, देख तउआ जुड़ान तना हा। ए दुलहिन, का फुआ? जोन्हई रोटी में सेक लेत है, हाँ। जा तू सब साग बनो तैयारी करत है, कराही वराही लेके आइबू। करैया तो लिया है, रुका लेवारे आई। जा लेवारा। ए दुलहिन ला तू एक सेकत है। सेका गई हिन लेके आवे पतरका, देखा कितनी जल्दी लेके आई जात हिन। हमने सोचत रहे देवरान जेठान वैसे पका लेब, लेकिन ये बुढ़िया ना, एकर दिमाग बहुत तेज चलत है। याद बा, कहती जो लेवार के लेके आओ। अब इनके नाते चली लेवा लगाई, इन्हें साग के साग खियाई, इन्हें जोन्हरी के रोटी पोआई। भले तबे पोआइबो कहे है। अब अपन पोआई खाए, जे दिन रहिए अपन ऐसे पोइहे खाइहे, का करे खा। आई गइन जीव के जमात पता नहीं कहाँ से। अम्मा हमरे पता नहीं कहाँ चली गइन, ऐसन ननद के हमरे सबके भरोसे छोड़ देहिन। कहाँ खूब सेवा सत्कार कर देहिन। बोलत त हइन ऐसे जैसे लागत हो बंदूक मारे सीना में। चला नहीं चलत है सगो बनवाई, जैसे रोटिया पोआए है ना मोटकी चुनहरिया वाली, वैसे सगो बनवाई चलत है। कह देवा आवत ना हमरे बनैबे करिहे खाए खाओ तो ना। 8 घंटा धोइबे करबो कि और आगे काम बढ़ाइबो? अरे धोइ दे बुआ, ला छौ। अगर तोहई सब हमें का एक महीने बनवे खियावे खोए ना, तो हमें लागत नहीं हमार सुधौ तेरही होइ जाए। ला बुआ। करहिया लेके आए रे। अरे आई गे, आई गे। तू तो ऐसे बोलत हो जैसे लागत है माइक फेल। हाँ, जनाई गयो है पूरा गाँव को, आज आई गए हैं गुलाबी देई। पता चल गयो होए। हाँ, जब साग और रोटी खाबू त का होए? ई कुल केहू खात है अब? नाही, सब फूल सूंघत है कि। अब अर्गर बर्गर, पिज्जा, चाउमीन। ए, अर्गर बर्गर आग लग जाए, लीवर सीवर खराब हो जाए, 10 साल जीवइये रहे, 5 साल मर जाए। इतनी बड़ी दुनिया खात है, सबकर ना खराब होत है, तोहरे ढेर खराब होत है। पता नहीं दुलहिन कहाँ रची जी है। अगिए तड़ाका लगावत है। लगावा दीदी, अबहिन जी है और बरिस के होई गई ना बहिन, लागत है। तड़ाका बारा दुलहिन रच के। तड़ाका बारा? हाँ, मतलब तेज बारा। दुलहिन यहाँ लगावत। अरे यार, लगाए तो है ही बरत तो है। तू तो बुआ इंग्लैंड वाली अंग्रेजी बोलत हऊ। कैसन अंग्रेजी होत रे? तड़ाका बारा, हमरे सुनान जैसे पड़ाका फोरा। पड़ाका बजाए हो दीपावलिया में ना, उहे जनता ही हो। ढेर ना बुआ, थोड़े बजाए रहे। दुलहिन तू तेलवा गिरावा। तनी पनिया जरे दा। फरियात नाई बाबा, जरा नाई। अखिए से ना फरियात हो का? नाही रे, खोलावे, खोलावे करत है, बुढ़वा नदी गाड़ा खोलावत ही नहीं, अब कहे पड़वा बेचत खोलावे। मोतिया बिन हो जाए। अरे, इतना तेल नावत है रे। अरे बुआ, अब इतना सब्जी हो। चटकार होए बदे डाले ना तेलवा। चटकारे इतना तेल खाब, हमार लेबर खराब हो जाए। आ, चुप रह तू, लेबर खराब हो जाई। तो न खवासा है का? अरे बुआ, निक के बन जाए, काहे ना खाई जाए? डाला हो फुआ, डाला, डाला, साग खवाबू ना। अरे जा बहिनी, तू सब हम्मे जवन चेरिया चरित्र पढ़ावत हऊ ने, ना आवत, ना आवत, सारा काम हमसे करवाई लेत हऊ। तोहार खावो वैसे हो, अब सबे न कबो खाए न कबो बनाए, कैसे आई? चलावा। चलावा दीदी, कलछुलिया। हमार तो हथवा उतना सही है। बतावा हम चलावा। इतने उमर खोइए, कहिए समान नान्हन से बिटिया बनवाई लिया खाना, तब से चूल्ही के लगे ना गए रहे, लेकिन अब तू सब हम यही बनवावत हऊ खाना। आ का भा बुआ, बनाए देबू त हम लोग तनी टेस्ट कर ले। अच्छा, नमक तो हम अपने अंदाज से डारते। अला दीदी डारा हो। दीदी नमक डारत हिन, हमरे ना नमक डारे। तू का डारत हू? खाली चाट मांगत हू, आ पतकौरा दोने चोरी चोरी दुल्हा से मंगाई के। चाउमीन वाउमीन खाए के मन का बताए, हम 5 मिनट में तैयार कर देबे। तैयार कर, खाली चप्पर चप्पर तोहरे मुँह बा, जौन हमें खाई तवन देते ही नहीं हऊ। तबो आँखी देखे ना रहे, ना बनाए रहे, कैसे बनाई? घास भूसा खा। अरे दुल्हन। हाँ, बस करा दीदी। का रे दुल्हनिया, इतना नमक चाप देत है रे। नहीं, नहीं, सही बात। पिया न बढ़िया इनकर, नहीं तो एक आफत होई। नहीं, नहीं, ज्यादा ना नमक बा। नमक तो ज्यादा कई दो दुल्हन, अब का करबै करी? पानी डाल लूहू। पानी डाल लेबै। और का? जो सही बनाए ले फुआ। का बा दीदी, जरियो का हो? हम तोप के जात हई, अब होई जाए, दोनों जनी हमें लेके आउ देहु खाब, गर्मी छिटिक हमरे। ठीक है बुआ, जा। अरे माई रे, अरे माई चिंगुरा धइले, अरे माई रे। जा, अब अरे बुआ, तू ना उठावा ना। अरे माई रे। अबे मटकी रोटी खइया कुल सही हो। माई रहे, चली जाब। सड़िया, सड़िया फंसी। अरे राम रे, पतो है साड़ी पहने है। चला बुआ, बना के लेके आवत है। अपने बारे के बनाइस बुढ़िया, दुइये रोटी पोएस। जाए दे, तू खाए के कैसे हटो मुड़े पर से, मन पूरी पोई के खा ले। लगावा आग, झोंका खूब हो जाए। लगाए है। हे छोटकू। हाँ दीदी। लावा सब्जी होई गई। हाँ, जल्दी से ले चला बुआ के दे दे, खाई ले। बन्ने बन्ने भुखाई रही ना, उन्हीं से सब कुछ बनवाइबो करे हमने सब। रखा। का करी, ना आवत रहा था। चला, लेके चला। हे मना का था हमने खाए ले ना, इतना निक के बना लेके बा। दा, चला पहले बूढ़ा के चला खिया दे, नहीं तो पेट ओट पिराए लगी तू हो। हाँ, बाद में खाए लेवल जाई। चला लेके। आवा। चला तू मावत। बचवा, तोहरे भूखिए लाग होए। भूख लाग बा? कैसे लाग बा? अरे, भाई, भाई। हाँ। बहुत भूख वाला। बहुत तेज भुखान है। हाँ। अरे हमार भाई, ये का बताए तुम्हें लिया। अरे हे बउआ, ला बन गल सब्जिया। सगवा। भाई भगवान की ये देवी देवता जे होया, जान हम खाई लेत हई तो हम सब खुश सही हो जाए। दुई ठे महारानी लोग खाना बने के लेके आवत हई, जोन्हरी के रोटी और साग। हे भगवान, अपार होई गया, धन्य हो। एक हमार भौजी है ना, लोप होई गई ना आज। का भा दीदी? अरे हम चली गए दवा। आइ, आइ गयो। हाँ, आइ। अच्छा, गोड़ धरा ता, गोड़ धरा, आइ गयो। अच्छा, चल खाए ले, खाए ले, खाए बहन। ए बुआ, तनी घस का खाए ला। अरे बहन, एक ही कटोरी लिया, तुम्हार पोतवा खाता है। अच्छा, हाँ, अपने भौजियो से मिलबो, खाई, खाई। अरे भौजी, जना आए तो गयो तू। अरे आइ गए, हम समझत रहे, हमार दीदी आइ गई होई ही, पतोहिया बा इज्जत भाव कर। अरे चुप रहा, फोन के है आपके जमाने जैसे भौजाई ननद देख दबाई जात है, वैसे तो हो दबाई जाओ, और रह जाओ। ऐसन कौनो बात नहीं है दीदी। अरे बस करा, बस करा, हम वही है, दूसर नहीं है। ए आज दो बुआ। छींटे धइले, ए और बुआ, का बार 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 करते? पहले खा के बतावा कैसन बनल ह? कैसन बनल है? हाँ, हाँ। एनहर हमें कहे साग रोटी बनाई दे, हम ही स्कूल करवाई, खाली लिया के देत हई। एकरे महतारी नाई सहूर सिखाई पाए, त का तो हम नाई सहूर सिखाई पाओ, तू तो गुणवंती हो। अरे दीदी, भाई हो सिखावा, इन्होंने ने अपने फैशन में चूर रहे, दिन रात वे मोबाइल ले फैशन सी भाई हैं। आग लगा जाए ये मोबाइल या। खा, खा। अरे, ई क्या उनाए है तो ना? कैसन में रेसा ओसा बाटे? अरे, जोन्हरिया निके ना पिसान रही होई ना, तब। करे? नहीं बुआ, ये हमरे कपड़वा में का रेसवा निकला तो सही कहत है रे ताई। ए बुआ, गलती से हम्मे कचड़ा सचड़ा कुल एनर की जाए नहीं है। हम का बताई, चुप रहा दीदी, चुप मारा। अच्छा, ला बचवा, धीरे धीरे खा तू। तू खा। जरत बा। ए बुआ, गुड़ लाई, गुड़। गुड़ लियावत हौ। हरियर मरचा खड़े लाई, कट कट खाबू। करे कहाँ हमार धोतिया फाट ए वो बोलू ना, खड़ा मरचा लियाई हरियर। अरे दूध ऊध धरे होत ले भौजी, दूध ऊध बा रे? हाँ, हाँ, दूध बा। तै दुल्हनिया जो दूध लिया, उ दे दे रे। टोपवा में बा दीदी, वहीं बा। एतनी सब्जी ना खाब हम। बतावा, एक त हमरे बवासीर उभारे बा, न झोरे मिर्चा ना होइहै। एतनी सब्जी हमरे बस का नाई बे। अरे हरियर सब्जी है दीदी, खाइ ले। अरे बा तोहर पतवा उहो खाइ ले। अरे हमार पतवा खाए। हाँ ले तो हम अपने लड़के वक्त दे जाओ, इतना दे जाओ। तो हम अरे ननके दे दे, खाइ ले पहिले। दे दे के। हे, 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 ला दूधवा, इतना नहीं भाई, ये खा के खाइ ला। अरे एकर देहे है, जवन तोर पति बिटियवा बाय है, हर रे उछत दे। अच्छा, अच्छा। दिया तू काहे दिया? कटोरी मांगे अपने पोतक जाए कुल महतारी से बताए। कटोरी लेके आई का? तब का? जाए महतारी से अपने बताए। लेके आवत है। ई सब्जी अब्जी उठाई ले जानू, रची हम ले लेत है। ये दूधवा बचा भाई। बनाई दे, भले जा हमरे हाथे तो हो सब खा, ये खा जाने अटक जाए फिर हो आवा। नहीं, नहीं। का फुआ, ये ऐसी बात? हाँ, कायदे से बैठ दुल्हन, बैठ। बैठ भाई, ये बैठ, रख दे। अपने फुआ के सेवा करा जा, जे दिन रहे ते दिन खूब। अरे, हमरे पतवा जिन मसक दे मुँह से माटी ले लिए। अरे, माटी ना लइहे, वैसे भैया हमार देखत हऊ। फुआ, हैं? ई पेटवा में रहकर माई का खात रही, बड़ी चालाक देखात बा, बड़ी लपा लप मारत है, दबा दब। जैसे हम खाइत पीत है, वैसे हमार पतोहियो खात है। अच्छा, अच्छा। सब्जिया लेकिन मस्त बा। हाँ। हाँ। अरे बुआ, तू ही छौके रहू, अपने हाथे छौकबू, कैसे ना निक बनी? बुआ हो, अब ये बना के जातू ना, अब हमारो का मन कही, ऐसे आराम से दतवा ना टूटे, आराम से खा दतवा धीरे धीरे। पिया खाए। अच्छा, अब खड़ा मस्त के दो जात सुपरवाइज है। अरे मोरी माई रे, अब का हो? तबे दूधो मांगे है। अच्छा बुआ, यही से खाए ला। ये दूधो बचा रहा है, इतने बिलार पिए रे। का रे? कुछ ना बुआ, साफ सुथरा एकदम ढाक के रखे रहे। कैसन बिलारी के नाव ली? अरे बुआ, जन तो घर में बिलार उलार डोलत रहनी हो, अच्छा, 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 बच्चा बा। अच्छा, भाई, समझे, मतलब जुठारे से बचा रहा। हाँ, हाँ। ए बुआ, कहा थी रहबू दू चार दिन की जाबू? का चाहत हऊ? का चाहत हऊ? हे बुआ, हम चाहब कि तू चली जा, रहा तनी सेवा पानी तोहर कई जा। अबे हम महीना रहब। कल कुछ औरो बन जाए अबे घरे। तिलवारी के मेला के जौन नहावन आवत है, अच्छा, अच्छा। उहे नहा के तब जा। हे दुल्हनिया, हाँ। चुप रहो, बुआ तोर खात है, तोहनो जा तनकी घर में कुछ काम धंधा देखा, जा तो। ए छोटको, आवा, हाँ। तनी हमनो खींच ले। आराम से खाए ले, एक लोटा नहीं पानी दे दे, आराम से खाए ले। अरे भौजी, तू रहू ना, इन्हन हमें भूज नहीं आए, ले आई हमें बिस्कुट, एक पानी दे दे। हाँ। तब हम बिस्कुट खाए रहे। अरे हम चाहत रहे उतलही में कहे तब कि बुरा बताए, इन्हन खियाल ना आई की, चली गए हम दवाइया हैं के। ताला मारे हैं, ताला मारे हैं, इन्हन दुनिया से मंगाई मंगाई बिस्कुट धरे होइहैं, का जाने कहिए सारा गला पैकेट में लिए, ये अब ही मुँह में कवर तोरत है। अच्छा, अच्छा, खाई ले, खाई ले, खाई ले, ये तो हम खाई ले, पीछे खाई ले। ए माने ना पिछिया लेन, कहाँ चला मामी के हाथे खाबे। चला, कौनो बात ना आइबे, लड़किया जहाँ दादी माई जाथिन, चला भाई, ये चली, चला, चला, तो हम पानी वानी पियाई दे। जा पानी पियाई तक। हाँ, जात है, ए, पियाई दे। ले जा, हाँ, ले जा। ले चला।